अरे ए दखिनाही। अरे का भ बड़े जने? आ कुछ जान पाई हो कि नाई? अरे रामो राम, बताइत है बड़े जने, आ कुछू नाई जान पाएन, का भ? अरे कलुआ, कलुआ तोहरे आ गांव भर के ठगत है। आ हो ल्यो, हमहू के 20 रुपया के चूना लगाई दिहिस। अरे भगवान के लाख लाख शुक्र है, हरमीवा हम कही कि कहूँ तो लड़की वड़की तो नाई भगा लई गए। आ उ जानत हू कैसे? आ एक ठी सिक्का लेहे है, आ ओकरे दूना ओरिया एक्कै मेर है। आ उहे उछाली, और कही हेड आई तो तोहार और टेल I तो हमार, और ओमान हेड आवे के कोनो चांसे नाई है। और हेडे हेड आवत है, मने हो ल्यो, गांव भर के चूना लगावे तो कोनो बात नाई है, आ हमरो चूना लगाई दिहिस। आ देखो बड़े जने, आ तोहरे चेला चापड़ हुए उ, अब कौनो मेर के लाई दई के मामला रफा दफा कइ लियो। अब कहा सुना तो मनते नाई है, आ एका तू तो जनते हो। अरे ठीक है दखिनाही, अब जब तू कह दिहू तो बात एकदम पक्की। हाँ, और जहाँ सबके रुपया लागत है ना, वहाँ तोहार जबान। अरे ठीक है बड़े जने, अब तोहार घर रहा जैसे स्वर्ग और तू रहो स्वर्गवासी। आय, ई कवन आशीर्वाद हुआ हो? अरे हमहू ई बाटी, आ काव फुसुर फुसुर करत हो दखिनाही से? अरे कुछू नाई, ऐसे पिछले जमाना के बात बतावे लाग रहन है। आ कवन बात हुए, हमहू के बताओ। अरे तुहे जाने लायक नाई है। तब तो हम और जान के रहब, आ तुहे बतावे के पड़ी। तो ठीक है, सुनो, लेकिन गुस्सायु ना। आ ठीक है, बताओ। आ नहीं है, बतावत रहन कि पुराने जमाना में यह गांव में एक ठी सुखी रहत रहा। अच्छा, फिर? और कुछ दिन के बाद एक ठी और सुखी आई गई। अच्छा, फिर? अच्छा, फिर का? अब वह पूरे गांव में केउ सुखी नाई है। हम जान गएन, हम जान गएन, हम जान गएन, तू हमही के कहत हो। हम तो पहलवे कहत रहन कि तू बुरा मान जाबू, कि तू बुरा मान जाबू। आ दखिनहा से बताएन, आ ये तो कुछू नाई कहीं बेचारो। और ये कहीं कि हाँ, सही है बड़े जने। अरे तू हौ एक नंबर के झूठा। और तू हौ एक नंबर के झूठिन। नहीं, नहीं, अब तू बताओ, हम तुमसे का झूठ बोलेन है? आ सरासर झूठ बोली हुए। आ तू कहत रहू हमसे कि मुर्गा मुर्गी नाई खाइत है। हाँ, तो घर के मुर्गी रही है, और तू नाई जानत हो कि घर के मुर्गी दाल बराबर होत है। आ याह लियो अंधियर, 9 मन मूस खाई के बिलार दाइन भई भक्तिन। अरे चलो हो बनवारी भैया। अरे बड़े जल्दी चल दिहे सुखवा। अरे अब तो गांव सून होइ जाई भयवा। आ देखो बनवारी भैया, अब मजाक तो किहो ना, मजाक के मूड में नाई है ना हम। हम जाइत है बजारे। अरे तो ई झोरम काव लिहे है बे? आ ई हुए लहसुन, आ साल भर खाएन दबाई के, आ एकरे बाद में इतना बच गए रहा, आ तो एका लइके चलत हन बाजार में, साइत भवा है महंगा, आ चलित है वैसे बेच लेब, आ वैसे बाजारो होइ जाई। हे देखो ससुरवा के, आई तब तोरे साथ के जाई बे? ससुरो नहीं के, आ लहसुन बेचे जात है, आ दुनिया के जंजाल लइके चलत है। अब बनवारी भैया नाई जनते हो, आ जंजाल ठीक, लेकिन कंगाल नाई ठीक। अब्बे तू ही कौनो काम धाम करे लागो बढ़िया, त तोहरे इज्जत बढ़ जाई घर मा। अरे ससुरा, घर में इज्जत रही तब ना बढ़ी। आ चल, हमें नसीहत ना दे। आ घर के मुरई साग बराबर हई। अरे बनवारी भैया, अब भौजी खड़ी हैं, आ तोहरा डर नाई लागत है? अब बनवारी डरात है तो सिर्फ ऊपर वाले के। अरे ना तलवार की धार से और ना गोलियों की बौछार से, ना तलवार की धार से और ना गोलियों की बौछार से। अब बड़के बप्पा डरते हैं तो सिर्फ बड़की अम्मा के मार से। अरे तू आई गयो हरामखोरऊ, आ तू कहूँ देखे लायक होतेउ तनिका ना, तो बदरो में चार लात मरतेउ। आज तुहें बहुत मौके के बात बताइत है, आ तोहरे बड़की अम्मा से शादी करके हमें बहुत बड़ा फायदा मिला है। अरे, ऊ कवन चीज बड़के बप्पा? अरे, इहे कि हमरे गुनाह के सजा हमरे जीते जी मिलत है। अच्छा। अरे, बनवारी भइया के औकात नाई है, और बनवारी भइया चूहा है, चूहा। का रे सारे, आ चूहा होइत तो भाग ना जाइत? यहाँ खड़ा होई के तोरे जैसन पापी का मुँह देखित रे सारे। अरे, पता नाई सुबेरे सुबेरे केकर मुँह देख के उठी रहन। अरे, यही नाते कहित है कि कमरा में जवन शीशा लगा है, ओका हटाई दियो, और नाई तो रोज इहे शिकायत रही। अरे, तू हमसे ऐसे जलत हो कि हम तुहसे खूबसूरत हई, और खूबसूरत के साथ साथ और समझदार भी। आ यही से तू जलत हो हमें देख के। ऐसन मजाक ना करा करो, और अपने मुँहे मियाँ मिट्ठू नाई बनक चाही। अच्छा, अब सब चुप होई जाओ, चुप होई जाओ, हमार कान पाका होई गए। अरे, तोहरेन के झगड़ा यस नाई शांत होई, अब हम जान गएन है। अरे, यहाँ ताको सभै। अब देखो सभै, देख लियो, ई हुए हेड और ई हुए टेल। अब ई सिक्का बताई कि दोनों जने मा से केकर गलती है। अरे, अब ई सिक्का कैसे बताई? देखो, अगर ई सिक्का हम उछालब और हेड आवा तो गलती तोहार है, तब तू बड़के बप्पा के 100 रुपया देबो। अगर टेल आवा तो गलती बड़के बप्पा के, और बड़के बप्पा के गलती अगर ठहरा तो बड़के बप्पा तुहें दीहें 500। बोलो, मंजूर है? हाँ, हाँ, मंजूर है हम्मे। अरे बड़की जिज्जी, ओकरे चक्कर में तू ना पड़ो, तू चुप रहो दखिनाही। तो सिक्का उछालित है, एक, दो, तीन। वाह गए, वाह गए, आवत है, आवत है, आवत है। अरे कहाँ देखत है ऊपरा सब जने? अरे यह देखो, हेड आवा, हेड। अब तोहरे गलती है बड़की अम्मा, अब दियो बड़के बप्पा के 100 रुपया। हम तो पहले में कहत रहन कि ये बयारी झगड़ा करत थी, अब दियो, लाओ 100 रुपया। चली चौराहा पे। हेलो, यह 100 रुपया धरे रहन, आ ठंडी वाला फेयरन लवली खरीदे। अब बड़े जने कहो तो बताई दी बड़की जिज्जी के। बे, अगमे हयू हलो 50 तू धइलू, बस खुश हयू ना? आओ कल्लू, चली। अरे नायक नहीं, खलनायक हूँ मैं, जुल्मी नहीं, खतरनायक हूँ मैं।